तो हेलो गाइस, देखिए हम लोग कहाँ पे जा रहे हैं भाई? भंडारा खाने। चिल्ला ना भाई, ने जोर जोर से बता देबा कि स्कीम है तो सबका, सब का करे स्कीम है। ए रे, काहे चिल्लाता भैया? तो गाइस, भंडारा खाए जाता है, बहुत बिकट भंडारा हुआ वाला है एकदम। कुड़िया बाबा के एकदम फेमस भंडारा है। एक टेम्पो आगे वाली सीन दिखाओ, आगे वाली। देखिए गाइस, और एक टेम्पू जा रहा है हमारे साथ। अमित भाई, इस टेम्पू को तुरंत मैनेज करो। मैनेज करो, डबल टेम्पू जा रहा है भाई, पिछाड़ देना, टेम्पू बराबर नहीं हो रही है। साथ में चलो, वहाँ पर सबसे बात करते हैं गाइस। मजा आ रही है, भंडारा खाने जा रहे हैं हम सब लोग। काफी लंबी टीम है हमारे साथ। हमारे साथ कम से कम 10 लोग हैं, ज्यादा हैं। एकदम पूरा। चला, का भा बे, बैटरिया डाउन होती है का? चला ना, चिनियो न वापस हो ला धर गया। कहो, भंडारा का तू समझ जाता है? का भावा? भंडारा खा जाता है? नहीं ना, दो चार दिन मिल जाता हूँ। आवा देखा बा, उन्हें सुने भंडारा खा जाता है टेम्पू से, हम सब भंडारा खा जाता ही। लेकिन अब ठीक है ना सिस्टम? अब सिस्टम सही है, टेम्पू लिए। टेम्पू सही है। जहाँ मन कहे हुआँ जाओ। अमित के जलवा है तो जाता है, नहीं ना जाता है। हाँ भाई, टेम्पू ना हो तो कतो ना जाई। भैया कहा था, यहू चार जने बैठा, हमरे के काफी लौंडा बैठा है ना, तो कहे यहू चार जने बैठा दिया, लेकिन हम कहें यार हेरवा देबा, भाग के नेम के लेबा तो। नहीं यार, चीना पहचानी कहीं भाई। तोरे पहचान है? हाँ, हाँ यार, वो पीछे बैठा रहा लौंडवा। हाँ। हाँ। या हियाँ बैठा ही है लड़कन का, लड़कन को बैठा लिया हो, भंडारा खा जात हो। बच्ची भंडारा खा जात यहाँ? अरे चले कोई बैठ गया, हम जाते भंडारा खाए। ना बैठिए। हाँ, गाड़ी से सब जइहे यार, हम सब। अरे यार। अरे वो सब ना। चला, चल, जी मिले ना। ना, ना, लड़का बने भाई, सो हुए किडनैप। किडनैप उडनैप कर लिए। हाँ। चला, जहाँ ए मनई मिले ना, पूछबो भंडारा खा जाता, पूछ ला तुरंत खटा के। हाँ, तू तो पूछे जा हो पप्पू। कहाँ नंबर आए? सिग्नेचर एक ठी फ्री है तोरे लिए। देखिए, जय पहलवान वीर कृपा निधान रक्षा करे। जय हो पहलवान बाबा। यही शुभम गिरा रहा, एक्सीडेंट होइन हो बाहर, तब से बेचारे खून निकर गा, दिन तक खूने नहीं बन पावता ढंग से। पहलवान बाबा, बेचारा हड्डी है। पहलवान बाबा कुछ कृपा करा शुभम के ऊपर, बेचारे के जब से एक्सीडेंट होइगा तब से बेचारे सही नहीं बे। तनिक मोटा आता नहीं है। ना यार, जब से एक्सीडेंट बना तब से शरीर में लाग नहीं इनके दाना पानी। हाँ, दाना पानी। मुल 12 नंबर, अरे 12 नंबर का थे। मुर्गा नहीं खाता। ऐसे बहुत गंदा आदमी है यार। एनी टाइम तू जाता भंडारा खाए तो हम कुछ मैटर बताओ तो तू हमें पहले आ। तो भैया हो सबको वाह लड़के जाता बैठा लिया यार उन सब। वाह लड़के जाता अमित, चला पूछा, पूछा। भंडारा खा जाता ही। देखिया भाई से। चिल्ला ना। या, हाइलोजन देखा बड़का। या, ये तो क्या? पूछा, रहा दिया, बाहर तो चिल्ला लगे तो। ना जाग इच्छा हुए तो का कहबो? हाँ? कुछ लौंडा जाए, कुछ लौंडा शर्म को गुस्सा है का हो गया? बस, तू ज्यादा हम जाबे। गाइस, भंडारा पहुँचे वाला ही हम सब जने। भंडारा में देखा, टेम्पू उतरे के बाद में का रोला होता। रोला काटा पहुँचते मार। अमित के मेहरबानी है, सब जितना इन्हें चला जाता भंडारा खाए। का हो शुभम? नहीं इतना जने ना जा पाते, ना जाते, ना जाते भाई। कहाँ जाते भाई इतना जने? इतना जने ना जा पाते, जेके फिक्स होता बैठा। बिनैया बैठा है, बिनऊ के नहीं दिखाए, बिनऊ देख ले। सरवन, तू कुछ बोलबा? या, बोल, बोल। या। भैया, कुड़िया बाबा के भंडारा खाया जाता है। जय कुड़िया बाबा, देखा जाए। कुड़िया बाबा जाते भंडारा खाए। कुड़िया वीर बाबा है, तू सब कुड़िया वीर बाबा हाँ। जाते भंडारा खाए। हाँ, यह इतना बोला। का यहाँ नगर पालिका चलती है, पाइप वाइप पड़े का हो। बहुत मजा आवत है टेम्पो पे। यह इतना नेवता खाए में भगवान जी बहुत मजा आवे। देखा था टेम्पो चढ़ाई खड़ा ही हम तो एकदम समझ लिया। बहुत सब ठाड़ है। और ये ढेर ढेर बैठा है, सब ठाड़ है। हाँ, या देखा, ए पे। हाँ। सही है, तगड़ा। झटका लाई गिर जाए। और बहुत मजा आवत है, भंडारा पहुँचे वाला ही एकदम। देखा रोड चलता है धकाधक। देखा लाग, देखा लाग, देखा लाग। बहुत देर बाद पहले पानी ले आ। ये तरह बना दी का रोड हो, ये तरह। भंडारा है। चिल्ला ना बात तो समझ रहे तो यहीं से हमारे दांत पिसाए यार। पुड़िए खाए गोरे दांत पीस ले यार सब जने। दिन भाई तोर मजा होते ना वीडियो में। हाँ? हाँ, देखा भंडारा पहुँच गए हम सब। चला तुका दिखाओ दी भंडारा का सीन। देखे रे अमितवा, इधर हम सब फिर कुछ दिन का और जिंदगी बची है बे। आज का युग जो चल रहा है, अमित रोका कतौ। ऐसे ही आयोजन। पहले चले गौरीगंज का उतरबे नहीं करे। ए, चला गौरी के पहले उतार या चिन्नी बताओ। यार देखा भंडारा चालू है लेकिन उतरते नहीं हमका सबका। कहा था पहले गौरीगंज चला था। यार देखा, देखा श्रद्धालु कितना पीछे लगा है भंडारा में। पहले गौरीगंज चला तो ओके बाद चलिए। गौरीगंज। आगे भी ये भंडारे का देखिए, भंडारे का कार्यक्रम बहुत तेजी के साथ चल रहा है। पीछे रोड पर बहुत ज्यादा चालू हुआ है। ओके बाद पहले जाते गौरीगंज देखे, तो ओके बाद वो भंडारा खा सब जने। बबुआ को उतार दे, तू तो खा था यार। बब्बू को उतार दिया, बोले एक दिन खा लौटी तो लेके चली खवाए फिर से। जय बाबा भल्लाल देव। देखिए, रोड बहुत तेज चल रहा है। गौरीगंज जय चंदवा ताल बाबा। काफी आदमी जाता है भंडारा खाए। अबे जाते गौरीगंज तो या दिया खा, हम रोड। वाह। या ले भाई साहब। हाँ, बत्तियाँ लाग तो है यार, तगड़ी तगड़ी। देखा, यहाँ हाइलोजन लगा है, नगर पालिका एरिया में घुस चुका है हम सब। बहुत मजा आवत क्या। नया नया निर्माण होता है रोड पर। हाँ, ट्रैक्टर पे ले आ। ये बदतमीजी ना बब्बू, ना फिर। या धुआं दिया था ट्रैक्टर वाला। ट्रैक्टर वाले मोटरसाइकिल या धुआं दिया है। कौन वाली? वाह वाली। गाइस, तो हम सब पहुँच गए हैं गौरीगंज, जाते चीनी वापस करे, तो ओके बाद में अगली वीडियो दिखाओ भाई, बहुत लंबी हो चली जाती है वीडियो। तो जय कुड़िया वीर बाबा, अगली वीडियो सीधा पंडाल में।